अरे सारे अपलच्छी कुलगोड़न, अरे हरामखोर, हम्मे तो ई पहिले बताइ दे, तो घरा के कुल काहे गोहुआ बेच डारे, कुल रसनवा पनिया काहे बेच डारे? और ई एतना सूट बूट पहिन के तू जात कहाँ हो? हम्मे पहिले एकर जवाब दियो, तू जात कहाँ हो? का यार बप्पा, बिना मतलब के राहे रोक दियत हो। मने अब सुटवा बुटवा पहिन के जाइत हन, तुहें नहीं मालूम है? नेता बने जाइत हन, इलेक्शन नजदीक है, ई मई में इलेक्शन है, तो हम नेता के दौड़ भाग कुल यहर वहर जाए के परी, नाई जाब तो कैसे काम चली, तुहें नहीं मालूम है? चुनाव इतना नजदीक आइ गए, प्रचार प्रसार नाई करबे तो टिकटवा कैसे पइबे? का रे सारे दलिद्दरवा अपलक्षिया, तोका जब नेता बने के है, तो हम जौन है घरा महियन रसनवा पनिया धरे हन, तो तू ओका बेच के जौन है ससुरऊ तू नेता बनबो? इतना नेता के तुहें शौक लाग है? मने ससुरऊ काम ना कौनो धाम के, दुश्मन अनाज के, और ससुरऊ तीन टाइम भरि के थरिया खात हो, मने अपनो नाई देखत हो, और कौनो काम कह दीत हन तो तोहार छाती फाटत है, और तू नेता बने चला हो हरामखोरऊ नहीं के। मने कोटा पै के चाउर गोहूँ लाइके धरे रहन, वका ससुरऊ नहीं के तू बेच के गए हो, सूट बूट पहिन लिया हो। कौन तोका कहिसि रे हरामखोरवा नेता बने के? कौन कहिसि हरामखोर? हम्मे बताइ दो सरऊ नहीं के, नहीं तो तुहें यही मुगदरो से यतना मारब कि तू भुलाइ जाबो कि के हम्मे पैदा किए रहा हरामखोर, नेता बनिहैं। ए बप्पा, ऐसन है, एक बात सुनो हमार, तू हम्मे चाहे मारो और चाहे मारत मारत हम्मे ही मार डारो, हम अपने मन मा अगर ठान लिहन कि हम नेता बनबे, तो हम नेता बनबे। वका खत्ती हम्मे चाहे जौन काम करे के पड़े, चाहे जौने चीज से हम्मे गुजरे के पड़े, लेकिन हम्मे अब नेता बने से केउ हम्मे रोक नाई सकत है बप्पा। यका कान खोल के सुन लियो। तू अभी हम्मे नाई जानत हो बप्पा कि हमार पहुँच जौन है कहाँ कहाँ तक होइ गए। हमार पहुँच बप्पा जौन है बहुत लंबे लंबे तक होइ गए है। अभी यका तू नाई जानते हो। काहे तो हमार दिमाग खराब करत है रे हरामखोर सारे? तो का चाहते, तोका यहीं भरे जवानी महियन सारे गाँव के सामने तोका पीट डारी, पूरे गाँव तोर थू थू होइ जाई सारे, ही ना मार खा हम देहाते ही मुगदरवे से। भरे जवानी में बस सबके सामने बही कूट दिया बब्बे, कुल धरक धरा रह जाई। काहे तो एकदम हमार दिमाग खराब कर डारत है, मने ससुर पगलाए वगलाए गए है का? बप्पा हम नाई पगलानन, बप्पा तू पगलाई गहो कि अपने लौंडा के राही के रुकावट बनत हो। लौंडा तोहार जात है शिखर चूमे, सर्वश्रेष्ठ बने और तू लौंडा के राही रोकत हो, गलत करत हो, तू पगलाई गहो। तू लड़िका के अपने उत्साह बढ़ावे के बजाय तू ओकर राह रोकत हो, तू बहुत गलत करत हो। रास्ता से हट जाओ बप्पा हमरे, हट जाओ रास्ता से। सार नहीं के। हरामी, एक तो तू गलती की हो, एक तो तू हमही के सिखावत हो कि हम तोहार राह रोकित हन। ससुरऊ, घर मा खाए के आटत नाय है, चला है ये नेता बने, और यनके हम राह रोकित हन, ये तरक्की करे जात हैं, यनके हम रोकित हन, हरामखोर। मजदूरी करत करत सरऊ हमार चड्ढी और धोती खियाई गए है, और ये ससुरऊ चला है नेता बने। हमरे जौन है कमाई के जौन है ये राजा बनत है सरऊ हरामखोर नहीं के। मारब आज तुहें ई मुगदरवे से कुल भुलाए जाबो, आपन नाव, आपन गाँव और आपन पता। मने 6 महीना से जौन है हम चप्पल नाई खरीद पाइथन, मंगनी चप्पल कहूँ चला जाइथन, यहर वहर मंदिरे पैसी चोराए लाइथन कि चार पैसा बचा हुई है। सरऊ जौन है घरा के जायजतिया और रसनमा कुल नेतागिरी में लगई है, ये इतना बड़ा काबिल होइ गए, नेता बनी है। अरे रुको रुको पुकारू भैया, हमार सुनो, काहे लड़िकवा का मारे डारत हो? रुको, सुनो हमार बतिया। का रुकी पेलई काका, का रुकी? मने बताओ यका सारे कहियन, ये अपने माई के कोखी कलंक बनी के पैदा भा है हरामखोर सार। मने बताओ काका लोग, हम कलिए जौन है कोटेदार हियाँ चला गए रहन राशन लावे और लाए के ओका जौन है घरे धई दीन, इनके माई ओका सुखवाए के कहिन ना कि लई जाओ ओका जौन है गोहुआ पिसवाए लाओ और रोटिया खत्ती जौन है अटवा नाय है, वही खत्ती धरा रहा। और ये सरऊ लई गए ओका जौन है गल्ला पानी कुल बेच के कोट पैंट जूता कुल ले आइनी पहिने खत्ती। और कहत हैं कि जौन है नेता बनबे, ये सरऊ जौन है हमरे बदौलत ये नेता बनी है, अपने कमाई के नाय बन पइहैं, हमरे बदौलत ये सार नहीं के नेता बनी है। इन्हें मारी ना तो इन्हें का करिए, इन्हें पूजी, इन्हें परची हरामखोरऊ का। मने जैसे यका सारे कौनो केउ पट्टी पढ़ाई दिए, जादू मंतर कइ दिए, मने देखत हो ये सार नेता बने के चस्का लागे का बौरान है ई। हे बप्पा, हमरे ऊपर केउ जादू मंतर नाय कराए दिया है। बप्पा हो, चाहे तू हमें मारो और चाहे मारत मारत मार डारो हमें, लेकिन नेता बने के सपना हम नाय छोड़ब। हम नेता बन के रहबे, चाहे जौने कीमत पा, चाहे जतना रुपया लागे, लेकिन हम बिना नेता बने हम नाय मानब। अब हम मानब नाई बप्पा, हम अगर रिस्क लई लिहन और इतना मार खाई गए हन, तो दुनिया जमाना चाहे जो जौन कहे, हम बिना नेता बने नाई मानब और बुलंदी छूबे, आसमान का चूमब हम नेता बन के। एका जान लियो बप्पा, तब तू लाइन पाइबो। आज हम बेकार हन ना, नेता बन के देखाइब, तब तू मनबो हम्मे। नाहीं नाहीं, तू सही कहत हो भइया, जब केहू कुछ सोच लियत है तो वका कुछ केहू थोड़ो ना कह पावत है। अब वह वाली कहानी है, बाप मरे अनियारे में और बेटवा पावर हाउस। नाहीं कहे के चाही, लेकिन कहित हन, तोहरे बप्पा जौन है कुल मार के इलेक्शन के चक्कर में, नेता बने के चक्कर में कुल चौपट कर डारिन, खेत खरियान बेच डारिन। अब तोहार बारी है, अब देखो तू काव काव बेचत हो, तू तो मरबो, शायद लागत है कि उछिंद कर डरबो। तोहरे बप्पा तो लायक कोटा पर चाउर खात रहे, कुल बेच बाच के, अब तू देखो, हमें लागत है तू भिखियो मंगबो लागत यही गौवा मा। अरे कुछ काम करते हो भइया, कौनो काम धाम कइ लो, दुई पैसा कमाते हो, ई नेता नेती के चक्कर में ना रहो, ने उछिंद होइ जाबो बाबू। अब देखो काका, चाहे घरा दुअरवा बिक जाए, चाहे ये खुदे हमरे बप्पा बिक जाए और चाहे जौन बेच दें, अब इनके फर्ज है कि ये हमें रुपया लायक दिए, हम इलेक्शन लड़बे, यका खत्ती चाहे जौन करे के पड़े हम करबे। और ये बप्पा से हमरे कह दियो, चाहे जहाँ से रुपया की ये व्यवस्था करें, रुपया हमें लायक दिए, इनके फर्ज है। हमें अगर पैदा कीनी तो इनके फर्ज है कि हमें रुपया लायक दिए, चाहे जहाँ से दिए, चाहे अपन ये किडनी बेचें, चाहे गुर्दा बेचें, चाहे फेफड़ा बेचें, चाहे अपन लीवर बेच दिए, चाहे जौन ये बेचें, हमें रुपया दिए, हमें इनसे नाहीं मतलब है, रुपया खाली दिए, बस हम यह जानित हन। हमको चुनाव प्रचार में जाना है, नेता बनना है तो बनना है, बस हम कुछ नहीं जानते, हम नेता बन के तब्बे दम लेंगे। कहो भइया, ई लौंडवा तो तोहरे घत लागत है। हमें लागत है ई लौंडो के अंदरवा तोहरा ही खून है, एकदम 100% पक्का होइ गए। काहे कि भइया तुहूँ जवनिया में तने आग मूते रहो जतना ई मूतत है। एकरे वजह से पता लाग गए कि लौंडा तोहरे हुए, असिल लौंडा तोहरे हुए। खेतवा तो तू नाय बचाए पाए रहो, घरा दुअरवा बचाई लिए रहो। और हमें लागत है बाबू, तोहार लड़कवा जौन है, घरा दुअरवा खेतवा तो एक कुछ एको इंची नाय बची, ऐसे कुल बेच खाए ली नेता के चक्कर में। यही के नाते कहा है कि बड़ा बुजुर्ग जैसे अगर घर मा काम करत हैं, वही रास्ते पर लड़के काम करिहैं। तो आज घड़ी तुहें बेकार लागत है, ऐसे तुहूँ अगिया मूते रहो, तो आज तोहार लड़को मूतत है। तो देखो, आग खाबो तो अंगार हगबो भइया। तो गलती यमहा तोहरे लौंडो के नाय है भइया, गलती तोहार है। तू जौने रहिया प चला रहे हो, वही रहिया प तोहार लौंडवा चलत है, तो आज तुहें बुरा लागत है। अब ओका लड़को के अपने मारो पीटो ना, गलती यमहा तोहार है, लड़का के अपने छोड़ दियो, डंडा उंडा बहाओ। जैसे बात ई रहा कि गलती ना इनके लौंडो का है, ना गलती जौन है इनके है, गलती जौन है माहौलवा का है। पहले के जमाना में जैसे बूढ़ पुरनिया के लगे जौन है लड़के बच्चे बैठत रहे तो नीक बात सोचत रहे, समझत रहे। अब का है, खाली वह दिन भर मोबाइल लिए लौंडे, पता नहीं का दिन भर गुचुर पुचुर गुचुर पुचुर करा करत हैं, वही से कुल साइड इफेक्ट होइ गया है। बस यह कमी है कि जौन है अपन ज्ञान के बात समझे के चाही, उ ज्ञान के बात ये सब समझत ना है, अपन ही दुनिया में मस्त रहत हैं, वही के आज ई नतीजा हुए।